वाओ। तेरी में खेतन चश्मा कौन काम है? तुम्हारा चश्मा दे भाई। हे, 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 रुका, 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 रुका। तोहका चरी काटे कहे रहे हैं। अच्छा, आराम चला। का बा? तोहका चरी काटे नहीं, कहाँ जाता है, ई चश्मा वश्मा लगाए बड़ा? जात रहे बाबूगंज। चरियो कब कटब्या? अब यार, तैयार हो, नहा धो ली नहीं। तो नहा लिया तो चरियो उरियो काट ले, ओकरे बाद जा बाबूगंज, भाई संझा को भी अंधियार हो गए। देर होती है, हमका तो रोका, एक चरी कटवावत नहीं है। ओका पहले चल के काट के जा, बता देता ही। तनी किहा को चला काट दिया। अब भाई हम कुछ ना कर पाउब भाई, नहा धोए ली नहीं यार, चरी काटी चली, खजुआ जाएंगे। अरे तो फिर नहा ले, अब कपड़ा उपड़ा पहन के ऐसा आएगा जैसे कुछ काम ही नहीं करे का आए अब। तू यार कहूँ जाए लगे तुरंत रुकावत है, बताओ सड़की खड़ा हो तुमका रुकावत है। नहीं रुकाऊ ना, का करबे कि जाता हो चरियो भाई हम के काटे के परे। हम वही ना काट पाउब। काहे के ना कटब्या? तू ना कटबे तो फिर काटे के भाई कटबो करब मैं। जा काट के लाओ, हम दुकानी पे ही। रुका रहा, दराती लेके आवत है, चल के काट दे, धरे यही दराती। यार कपड़ा उपड़ा बदल ली नहीं, अब नवा नवा पहन ली नहीं, धोआ धोआ कपड़ा यार तू। तो उसी का होता करे पहले जब तोका चरी काटे तो जा तू काट लाओ ना, हम यहाँ बैठा था ही। तो लखा था ही दुकानिया ना, तू जा। नहीं दुकानिया उकानिया जिन लखा। हाँ। चरी काटा का दुकान उकान बंद दिया है। दे यार, हम ना जावे यार। दराती लेके आवत ही, ओकर जाके चरी काट के लावा, चश्मा उश्मा का यार। उतारा लावा। तू लगोबे का? और का? चश्मा हम लगा लेते, तू जाके दराती के कह ले ले चश्मा। एक बात बताई? हाँ भाई। चड्ढवा जमत ना आ, जैसे निरहू लागत है एकदम। ये नरवा तो यार बहुत लंबा है, लेकिन निरहू ना होई यार। नहीं, एकदम इधर रोल पकड़े यहाँ पे। यार जाके चरीवा काट ले, का सब छोड़ा, ठीक है? ठीक है। हाँ। बस दराती रखी है, दराती लाके दे देते, रुका। लेकिन यार, यहाँ हो पहले। हाँ, हाँ। ई कौनो बात ना बाटे, ठीक है? अब तैयार है, हम जात है, कहूँ तू पीछे बोलाए, ओकरी बाद रोकत है, ओकरी बाद चरी कटवावत है। जब तोसी कहे रहे चरियो काटे, तो काहे नहीं काटे हैं? काहे नहीं काटे हैं? जब दरतिया लाए है, जा काटे नहीं आवा। तो दरतिया लाए तो काटे के तो ओका कह रहे, तू कह रहे दराती लावे केवल। जा काट ले, तैयार है। नहीं, नहीं, रुका, दरतिया लावे तो ओका लाई ले, तो काट के आवा। ले, एका पकड़ा। साइकिल धरी आ, ओकर लग जा, काट के आवा। हम गाड़ी जाब काटे। अरे हवाई जहाज ले ले तू। जितने चली ना, उतने तेल फूंक देंगे। राती दिन है, जाए काट के आवा। का काट के आई यार, हम ना जाब। काहे ना जाबे? काट ले, काट ले। नहीं, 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 साइकिल धरिए, उठावा। आज काट दे कल हमका। ये सब कौनो सिस्टम ना, कलियो हम काटे रहे, ठीक है? बड़ा आया है। अब हम कपड़ा उतारी? नहीं, नहीं, कपड़ा उपड़ा नहीं, का, कपड़ा में कुछ लागे थोड़ी। अरे यार, गंदा हो गया। ना गंदा होई। लोटे के नहीं ना, चरी काटे का है। तो हूँ यार, एक बात बताई? हाँ, बताओ। नहीं, कि तो रहा दे, रहा दे, रहा दे भाई। कोनो काम नहीं, सुन लिया। नहीं, नहीं, कोनो काम में सुन लिया, सुन लिया। नहीं, तोरे काम की चीज है। अच्छा, बताओ। आज काट देते हैं, ठीक है? एहसान कर देते। सुन लिया पहले बतिया। बोल बे, सुन पगली है एकदम। आज काट देते हैं। हाँ। आइंदर कहूँ जाए लागी तो पीछे से इस तरह बोला, कबो रोके जी। हाँ, अब ना बोला, सीधा, सीधा गड़िया के निचवा आ गया भाई। गड़िया के निचवा। बच गया, चढ़ाइन दी का भाई? जा, पहले साइकिल लेके आवा। यार, देखा, चरी काटा है। बतावा, रास्ता में रोक के चरी कटवावत बाटे। अपना कुछ करे के ना कहा, अरे ये भात खाए के बैठ गई दुकानी पर। देखे गड़िया, ना यार बाबा गड़िया। हाँ, हाँ, देखब, देखब। अरे यार। एक भैंस यहाँ यार, कहानी कितना चरी खाती है। खोल देंगे सवेरे चरे रहे, तब वो चरी, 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 चरी। कहानी कितना चरी खा होता है। No, no, no. चरीवे नहीं ना यार। इवे नहीं ना यार, एमा का काटी यार, कुछ समझ में ना आवत बा। बेमतलब है यार, नान नान चरी है यार, कितना काटी। जल्दी जल्दी काट लेते हैं, नहीं तो यार वहीं अंधियारो होइए। जाऊ का यार, तैयार करे कि ना होई यार, होकी चला गो होई तब हो यार। देख लेहन, रोका लेहन यार। रुक। होई तो गया यार, एक भैंसिया कितना खाए यार। अंचो! अंचुआ! यार, कहाँ गए? फोनो नहीं लाए यार। यार, आज हमका काटे के मतलब रोज पता नहीं कैसे अकेले काट के लइ जात यार। बाँध बाँध ली त बोलाई उनका। खजुआत बा यार, लागत अचानक बात फिर सुना है एक बार। साला ये No, no, no. ए यार। ए रंचो! रंचो! हाँ। रंचुआ! आवा। अब लदवा ले यार, काट ली नहीं। तोसी कौनो काम अकेले नहीं होइ पावत। काट तो लीन। रुका, आवत ही। आओ जल्दी। का भवा? लाग गया, गिर गया साइकिलिया। फिर गोड़ तोड़ लिहा? नहीं, टूटना है ना। चला, छिदावा, रखवाई भाई। ट्यूबिया खोल ले पहले। जाई हम लाद के ले आउब्या। लाई के जा, पहले देखा था, भागा जाता देखते मान। लदवावा का, चला बड़ा आया। छिदवावा। तो बांधा बढ़िया से। ला बंधवा ली। बंधवावा। का ट्यूबिया देब्या? खींच के बांधा, ढीला ना जाइए। वाओ। अरे ये खेतन चश्मा कौन काम है? घाम लागत है। घाम नहीं, सब लागत है। ले उतार चश्मा। तुम्हारा चश्मा दे भाई। जैसे खाए लेता है चश्मा। खा लेता है यार तू। शकल और चाहे चश्मा लाए, समझे? नवा खरीद ले, ठीक है। नवा खरीद ले, कितना बढ़िया खरीद ले, जमे ना चेहरवा पा, बहुत नीक ना है। चश्मा छोड़ लेन फट्टा से, ओकरी बाद हियाँ ज्ञान देता। ठीक है, लइके अउबो करबे का? लइके चला, समझे? लइके आओ, चली यार, देर होत बा यार। काट दिन ये बहुत है। मुड़ा देता ही, लइके चला, बड़ा आया, चला। रहा दे, मुड़ाऊ ले फिर। ले, लइके, बिल्कुल ले जा, तोसी नीक के आए। हमें बलौ घमाइन का है। बलौ घमाइन का है। हाथिन से बाले का है। हाथ बाल्या। चला, चला, हम आवत ही। तनी जाई घूमे आई, खेतवा उतवा देखे आई। चला सीधे बता देता ही। कहाँ खेतवा घूमे जाती है? चला। वो तो रोक परे। चला, चला। चली धई दी यार, बालें चाहे जिन माने, धई चला जावे यार, देर होत गया यार। देखें, देखें, देखें। Oh, no, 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 no. कहाँ जात हा? का बा? अरे, का बाले के? तू? अगर लई हम जाबे। काट के लउबो करी, बलबो करी। नहीं। दिमाग ना खराब कर, बता देते हैं। इतनी देर में तो काट के लौटा है। समय लागत है यार, कबो काटे थोड़ी रही हम। नहीं, जो कबो चरी नहीं काटे आ तू, हम काटी तो रोज, एक दिन काटे चले गए तो हम साला चरी वाला समझे कि नहीं? ज्यादा नौटंकी आवत क्या है? हम जाते हैं। जा, जा, जा भाई, फिर आओ पापा बताइए। जा, बाल अब तो हम जौन बात भरे बात पर कायम रहा ना। ठीक है, जा, जा। यार, साइकिल वाइकिल बहा के चला गए, नहीं कि एक दिन काटे का भेज दे, इनके ज्यादा नौटंकी आवत है। का ए, ए, हियाँ आवा तू, हियाँ आवा, हियाँ आवा। का बा? हियाँ आवा, दरतिया कैसे कह जाए आए का तू? भागत है। का भाई? अरे यार, ओका कैसे कह दे, ओका साइकिल कम से कम उठा गया। भाग चला गया ऐसन कि नहीं? का भाई, दरतिया सही अरे बा? साइकिलिया तो उठा दे, साइकिल वाइकिल हम ना उठाओ, जैसे छोड़ के भाग गया है। काहे का? काहे के भाग गया है? तोहूँ तो यार, अब तो मन तगुआ लागत है। काट के आवत है, ना तनिक पानी उनी पूछ ले। रोज हम काटी तो का नहीं क्यों कहत? का ना क्यों कहत? एक दिन काट देता, ज्यादा तगुआ आता है। तो काट के पानी उनी ना पूछ सकता, पानी उनी ना पूछे का पहले, अब ते मान चल बाला। बात का कहते हैं? अरे तो बाल दे, एक काम खत्म करा, चला घरे, दोनों जने चली। काटा जात पता चले? नहीं, रोज तू ही काटत है। काटत है। रोज हमइन काटे थे, एक दिन चला गया ज्यादा तो का टेंशन दिखात गया है। यार, कहते गुस्सा जिन देवा ना, दे लगो वो थाना। का दे लग गया? का वा? का वा? का वा? का वा? का वा? माई रे, मार देहन। ये मंगल ये चाल ला। जा ना भाई, मम्मी से बताई, बहुत तेज मारे। जा बता दे। हाँ, कह दियो एक बार तो भाई। हम जात ही, और एक बाले रहा। जब देखा तब कलर दिमाग खराब करे हम। तब सीखे यहाँ बस। काट क्या होता है, घामे में इतनी देर लग यार हुआ, ओकरे बाद अउते मानते था। जा, जा, मऊ जाते घरे का। चाहे बाला, चाहे जिन बाला। बोल के हम दिया बा मैं फिर। का करी हम, हमने बाल, बिजुलिया कहाँ बाटे जौन बाल दी? तो हो, रुका। का हो? एमा हथवा लगावे के दुई ठी बना बा यार। हथवा है ना यार। ए! हियाँ आवा जौन तू जाता, हियाँ आवा। अरे! हियाँ, तू हियाँ आवा। का बा? हियाँ आवा। तबे ससुर कहबे बहन कि तू जा काट ले, हम बाल लेत ही। एमा का बोला बो? मोटर से ही तो सेट करे यहाँ। हियाँ आवा, का बा? आवा तू। का बा? बेवकूफ समझिया काम का एकदम यार। का बा बताऊ बिया? एहमा यार हत्था वाला रहन ना कलिया। अरे तो रहन तो पट्टा वाला है। पापा सेट करन का? नहीं, हम सेट करे यार, कलिया रतिया में पट्टा वाला नहीं रहे हैं। तो बहुत गुनी बाट्या। ये सेट करे। अरे पापा के साथ हुआ मतलब सेट हाँ, करे तो है। उनके से कहा ना, वे तो बहुत गुनी तब तो बाट्या, बाली लेब्या। बाद में जनबे करी तो। अरे तो बाली लेब्या, बाल बिना बे है। तो हमका पता होता यार, हम ही पहले कह दी, तू जा काट लो, हम बाल लेबे। अरे तो कल भी, तब हथवे से रहने, हथवे वाला। थोड़ा रहन है। तब हथवा ना पट्टा वाला तोहरी खान इस तरह ना किन जा, समझ्या? का भवा? का भवा, का भवा कही के। ज्यादा तबुआत हा। तबुआत हा। ए, हो का भाई? गया, मोटर चलाया, बटन दबाया, भरभराइ के बाल दे, होइ गे। हाँ, तू आया भर न दे, भर के लेके चला जाए, होइ गे। हम लेवे ना जाबे भाई, काहे कि मोबाइल में कुछ आया ना है, हत्ता नहीं बाल। तू बाल दे ना फिर। तो कल बालब, आज नहीं। ठीक है। चला, ठीक है। कल से तू काटा, हम रोज बालब। ठीक है, ठीक है, कोनो दिक्कत नहीं, मशीन ऊख भी ना है। बिहान मशीनिया ऊख सेट कर ली, काटे मशीनिये से। कैसे मशीन से कटबे भाई? आहे भाई, ट्रैक्टरों में लागत है। हाँ, तू काटे, तू सेट करे, हम बालब, हम लाइके बाल देब, यहीं छोड़ देब, तू लेके जाए बटोर बटार के। चला, ठीक है, कोनो दिक्कत नहीं, ठीक है। रोज के ही काम रहे। हाँ, रोज यार, रोज कर ले बस। नहीं सोचा एक दिन का। तो बाला फिर अब है ना? आते रहे इनकी जान, तू काट ले, हम बाल ले हम। तो बाला फिर काहे रुका था, बाला? बाला। मेरे लाइटिया कैसे बाली, हाथ निकाल दे यार। तो लाइटिया आवे देता हूँ बाला। जा हत्था लगाओ बाला फिर। इस तरह बाला जानी हत्था लगाई के। अरे तो हमें थोड़ी लागत, ओकरे में बड़ा चक्का लागत है। बड़ा चक्का लागत है। चला, चल। लाइट आया तो आया। चला तो। साइकिल ले जाएगी, बाल के लेके उबे। तो बाल भाई, हम तो लेके तू जाबे ना। तो भाई कहाँ बाला जाता, लाइट के थोड़ी है। लाइटिया नहीं, जाके धनवा खेतवा देख ले, तब ताई सींचे चला गए नहीं। हाँ भाई, हाँ भाई। हथवा से बाल दे। अरे यार, हथवा से कहाँ बला एमा? हथवा में लगा दी। नहीं, एमा बहुत तेज करेर परत है। दुई फार लागा, हमें पता चल जाता है, तारी औकात। तो का भा यार? तो का भा? दोनों बाला जानी, हत्था लगा। एक ठी लागत है हाथे वाले में। नहीं, हमें दोनों लागो, हमें बाला जानी। नहीं, ती हाथे से नहीं बाला, बिजली वाले में दोनों लागत बड़ा आया। और तो बहुत ताकतवर बने हुए, ताकत क्या? ताकत तो हबे है यार, बाले कैसे बाल दी? बाला लगाई? नहीं भाई, हम ना बाल पाओ, बता, बता तू। बिजली आज बाला जे ठीक है। ठीक है, हम जाते हैं। तो धनवा खेतवा जा देख के उबिया। सींचे लायक तू यार, एक से एक काम हेरे रहत है। पहले जाओ का खेत देख के आओ, बताई काम साम पर। तू जा है देख के आवा। तू जा देख के आवा। वो देखात तो है यार। हियाँ से का देखात है? का हियाँ देखात है? तू मारत का है? आराम से बतावा यार, जाके लगा देख लेते भाई। रहा दे, हम खुदे जाके देख लेते हैं। लाइट आए, चला आए, बाल के जाए बस तू। मार दे फालतू में। फालतू में ना मारे, काम से मारे। अरे तो देखात तो है, खेतवा धनवा फरा बाटे। अरे तो का पगलई करता हमरे सतवा, हियाँ से का देखात है? का देखात है हियाँ से? धनवा देखात बा, धनवा। धनवा हियाँ देखात बा? दुकान नहीं देखाता का? नहीं। चश्मा लगाए को, चश्मा। चश्मा। हमें लगवाओ चश्मा तो रे हम। जा तू देख के आओ, फिर हम आवत ही, चला। चला, चला, कहिए। बतावा, चरी काट के लाए, अब धान कहत है, धानो नहीं देख पावत है, पता ना का करिहैं यार, इतना बड़ा होइ गया है। पड़वा ऐसा होता है यार, अकिल कहीं तो ना होती है, जौन कहा उतने करिहैं, अपने मर्जी से कुछ ना करिहैं, एकदम कामचोर है यहाँ। धनवा यार पाका है कि ना है? धनवा पाका है कि ना है? अरे, धनवा में दूध निकरता है। और एक ठी तोड़ के देखी तो। अरे, एहू में दूध निकरता है। और देखी एक ठी तो। हाँ, धनवा में दूध निकरता है। हमरे धनवा में दूध निकरता है। यार, हमरे तो धनवा में सब में यार दूध निकरत बा, तोड़ ली तो उनका बुलाई। ए रंचू, रंचू, हियाँ आ जल्दी, जल्दी हियाँ आओ। का बा? आओ जल्दी दौड़ के एक चीज दिखाई, हियाँ आओ, जल्दी आओ। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, आओ जल्दी। आवत ही। आवा। जल्दी आओ रे, आवत हा। जल्दी आओ। का बा? जल्दी आओ। का बा, का बा, का बा? बताओ क्या? माई रे, गिरत आग न। यहाँ। हाँ यार, यहाँ कुछ चीज दिखाई। का हो? ई का बाटे? धान आ, धान में चावल रहत है। के के खेत आ? आपन आ यार, आपन। पूरा आपन है ना? पूरा है, पूरा। यहाँ। हाँ। ए, एमा दूध निकलत, दूध, दूध, दूध। दूध है ना? हाँ, हाँ। धान में दूध निकलत देखे। बहुत तेज नहीं यार, कबो देखे नहीं रहा, चावल निकल नहीं, दूध निकलता अपने कहीं में यार। कहो, एक खोरे में कितना दूध निकलता है? अब पूरे खेतवा में मिलाए के यार, कुछ नहीं तो एक आध कुंटल तो होइन जाए यार। यार, एक धान फोड़ा जाए इसे तो। या देखा, इहू में। हाँ, इहू में निकरा यार, सब में कम से कम एक एक बूंद दूध है, एक एक धाने में। ये देखा। इहू में निकरा, हाँ, निकरा है, निकरा है। ले। हवा यार। धनवा के ला रहन पे यार। धनवा पापा ला रहन, अरे भैया, 700 रुपया किलो है धनवा ई। लेकिन यार, कैसे दूध ही निकलता है यार। मोबाइल लाया? नहीं, तू लाहे लाओ, देखा, पापा से पूछी जा यार, बतावा जा यार। हाँ यार, पापा को बता दे यार, दूध निकलता है। पापा नंबर कितना है? 986262 1762। हेलो पापा। दूध निकलता है। चुप रह बे, हमका बतला देते हैं। हेलो पापा, कहाँ बाट्या? घर पा? ए पापा, ए धनवा कहाँ से ला रहे हैं अपने के हम? अच्छा, अपने खेतवा में पापा दूध निकलता है धनवा मा। नहीं, एक्के ठोर में ना, कइयो ठोर हम तोड़ तोड़ देखी। हैं? अच्छा। रुका देखी। तू आज के तोड़ के देखा तो। जौन पियर भा है पापा कहत हैं। हाँ पापा, एमा चाउर निकलता है। हाँ, रुका एक आध और देखी तो। हाँ, इहू में चाउर निकलत है। ई हरियरवा में काहे दूध निकरत बा? ससुर पापा कहत हैं पाक ना आया है। तोहिन तो बलाय नाश कइ देता धनवा कुल। नाश कइ देता। रखा फोनवा रखा। ठीक है पापा, रखत ही। अपने बलाया हियाँ ओकर तोरे तो ऐसे ना रहे पापा खेतवा में घूमे। हाँ तो देखे लगे, हम सोचे दूध निकलत है। चलो ठीक है, ठीक है। पापा कहत हैं यार, उ कच्चा है धनवा यार। यार कच्चे न तोड़ लेवा जाए, दुधवा बन जाए। ससुर जी दूध पिए ना जाए। तो ना दूध बने, ना घी बने, ना माठा बने। एक बार सोचे मीज के देख लें कि हम बस ये चौरुआ या पाक ना है। इहो फिर बेकार है, जो उबलते मंजाम। ये 4.5 दिन में ही पाके। अच्छा, तोहिन तो बलाया है यार। भुलाए थे यार हम, यार हम सोचे यार कैसे ही जा। कहो। चला भाई। चला। ले चली पापा दिखाई दिखाई थी। मारबो करिहे ससुर। कहिए धनवा नाश, एक पेड़ नाश कइ दिहा। एक सब यार का करी? उचार के बाहर दिखा जो टूटा है। नहीं कहीं वो बलिए का। उचर दो, उचर दो, उचर दो, चरियो सथो बाल लेवा जाए। ले चला। हम तो सोचे कि चलाओ चली। गिरा जा, खजुआत है बहुत तेज यार। अरे हमका गिरा जा, लाग जाए हमरे यार। मोबाइल ये तो फूट गया शायद। तोहिन तो गोरा आया है, हम का करी? मिठाई दिया ना। मिठाई तो दी 500 रुपये लागी। ले ले भाई। चला, चल जा पहले बनवाऊ हम। अब वही दे दी। हाँ दे। हाँ, ये भाई, ये भाई। चला। अजुए बनी। हम पैसवा दे देब, जहाँ मन कहे तहाँ तू बनवा ले, ठीक है? चला। चला।